एक काम करो, पीछे मुड़। उचार, उचार, जल्दी उचार। उचार, उचार। एक नंबर, बहुत बढ़िया है। हे बहिनी, हे सुनता हो, रच के जल्दी आवत आओ। का जनी काउ करती यहाँ। का बा बहिनी? चलबू न का मिस सुंदरी के कंपटीशन में? अरे बहिनी, हम जाए देख पदे जाए, तू करिया है, तोका के भर्ती ले? ऐसी का करिया है तो? जल्दी चला, हुआँ बहुत लंबी लाइन लगी है। चलती है, जीतब तो हमइन, काहे कि हम गोर रही। अच्छा, गोर रहू तो तू जीत जाबू ना, उ तो चला हुआँ देखा जाए। बढ़िया या गोर या बड़ा घमंड है तोका अपने आप, हम गोर रही, गोर रही। हाँ, देख ले हुआँ। हाँ, चला। आवा। करियंडा। आवा जल्दी, आवा नहीं भीड़ हो जाए। ए भौजी, ए, हम बहुत चला बे। अरे इतना दिन गाड़ी चलता ना काम रे, हाथे गोड़े चलबा का कि तोका अपने कन्हैया बैठाई ले? सोचत है तोहरे कन्हो बैठे चली। ला भाई जा। हाँ, निहुरे। एक रहपड़ मारब ना सही हो जाबा। अब बुढ़ऊ तू कहाँ चलते हैं? हमहू चलते मिस सुंदरा बने। मिस सुंदरा? राम नाम जपा, समझा कि नहीं? राम नाम जपे के उमर में चला है मिस सुंदरा बने ना दिग्गाड़ू। अरे चल तू ना, कोनो और जीत जाए बे, मोबाइल बुझा कहाँ से? हाँ, तुहिन तो कंपटीशन जीतबे करबे ठेंगा। आवा जल्दी। चला, आज हमहू जीते। फालतू है, जीतब हमहिन। चलो तो देख लेब। तू जीतबू? हाँ। तोहार बाबू यहीं बैठे हैं का, तो जिताए देही? अब भाई देख ले, हाँ। देख लिया, चुप रहा, बोला ना, ठीक बा? और बुढ़ऊ तू का आया? अरे साहब, ये जीते ही आए ही। मरे के तोहार उमर हो बा, या जीते ही। हाँ, जीतिन जाए के यान। और तू हो? का बा? तोरे कपड़ा उपड़ा नाई बे? भीज की बाटी, पानी बरसत रहा। अरे तो भीज गए, भीजे पहने आवता। अरे यार। यार तोहार में आ रही। हाँ? बोल जिन भाई, बहुत मारही। चुपचाप बैठे रहा, ठीक बा? ठीक बा। मतलब खड़ा रह जा, रुकी रहा। नाम बताओ। बिमला। बिमला। मम्मी के नाम? शिमला। शिमला जो नहीं है, सर्दी परत का? अरे नाम है। कै साल का हो? 20। 20 साल का हो? चला यार जा, यार खड़ी हो। अगला नंबर। चमेला। चमेला। हाँ। मम्मी के नाम? बुनेला। बुनेला। कै साल का हो? 24। 24 साल का हो? हाँ। का तू आज को पैदा भई है? अब तक का तो हम 50 साल की लागत है। तो कम से कम तू 55 साल का लागत ही है। चला ठीक बा, वही सही। हाँ, जा बाहर जा। कुर्सी के तोड़ डलबू। तोहर का नाम है? राम दुलार। राम दुलार। पापा के नाम? बिजली प्रसाद। बिजली प्रसाद? हाँ। कै साल का है? 85 साल। 85 साल। चल बाहर जा। ए, उठ। ठीक बा। लाइन से खड़ा, लाइन से। हाँ, ठीक बा। ई हमार लाइन रही। तोहर का नाम है? मुसई। मुसई। पापा के नाम? फुकई। फुकई। कै साल का है? 23 साल। 23 साल। बियाह भव तोहार? नाही। लड़के कै ठे हैं? तीन ठे। ई बताओ, जब तोहार बियाह ना, लड़के कहाँ से होइ गए? हमरे भौजी के हैं। तो भौजी के लड़के अपन बताउबे? अरे भौजी के हैं, जान ला, हमरे ही हैं। चला ठीक है, बाहर खड़ा हो जा। ठीक बा। तोहार का नाम है? छुन्नी लाल। छुन्नी लाल। पापा के नाम? मुन्नी लाल। मुन्नी लाल। कै साल का है? 13। 13 साल का है? हाँ। यार हो, यार हो, और यार हो। लागत था 13 साल के। जा बाहर जा, जा खड़ा हो। अब कार्यक्रम शुरू करी? हाँ। हाँ? हाँ, शुरू करा। पारी के पारा तोहका से जाए को, ठीक बा? ठीक बा। देखा, बता देता ही हम। पहले तू जाबू, ठीक बा? हाँ। पारी के पारा जाबू, यार जाबू ऐसे। ऐसे। पूरा अपन करके दिखावे का, ठीक बा? हाँ, हाँ। हंसा जिन, दांत ना निकाला। कहाँ दांत निकालते ही? भगा देब, ठीक बा? नहीं, नहीं। आई हो जीते ही। जीत के जाब। अरे, जे जीतबो से पता लागे। समझ गया? हाँ। बुढ़ऊ? हाँ। का लीले ता मुँह बाए है? इसे ऊपर से कुछ गिरत बा। कोहड़ा। समझ गया? फिर बताइए को दाएं। नहीं, नहीं, सब समझ गए। हाँ? हाँ। बिमला तोहार नाम है? हाँ। बिमला चला। कइ लेबू ना? हाँ, पक्का कइ लेब। यहाँ से, यहाँ से। हाँ। जा, कइ दिखावा। तू का मुँह बाए हा, लखत हा बिगो बाएस। ए, ए, रुक जा। फिर से जा एक बार। एक बार फिर से जा। ये सब काव जी का तो वहीं पहुँच चढ़ा के पहले लाइन में लगा। कैसन चलत भाई? एक बार फिर से जा। तू कहीं ना पाउबा जौन दूसरे जान दे, चला हूँ। देखत रहा वही तो। या तेरी की। आवा। भैंसिया चलती हैं। अरे सारे। बस सर, बस। अब देखा, बड़का कंपटीशन हो जाए, हम मार के सब भगा देब, ठीक बा? सर, कनिहा पिराई लाग। तो कहाँ चली आई हो एमन कंपटीशन में? घरे रही होतू। ठीक बा सर, गलती हो गई, सॉरी। सही है ना? सही है, दांत ना दिखाओ, ठीक बा? जा पीछे। हमका पता है, अब हमारी पारी आए, चाहे देख ली। ए, चुप रहा। वहीं झाली में खड़ी रहो, जब तक ना कहा, तब तक आओ जिन। हाँ, ठीक है। रुक जा। बिमला हो गई ना चमेला? हाँ। चमेला तोहार नाम है? हाँ, हमार, हमार। यार आवा। सहूर ना आए भैया। जाके दिखावा। जाई? हाँ। ठीक बा। अनकवा रे, खूब अच्छे से तो मटकाए इसने ना। ठीक बा बाबू। रुक जा, एक बार हर जा। हाँ। फिर आवा। एक बार हर जा। हाँ। ठीक बा। अरे पहले सुना, हाँ। एंगल चेंज करो, एंगल, पोजीशन चेंज करो। तुम वही साला एक पोजीशन में कर रही हो, ऐसे, ऐसे, ऐसे। यही वाला करा, यही वाला। पोजीशन चेंज करो। Okay sir. ससुर इंजीनियर भा तू, हाँ? अबे जब तोहार नंबर है तो अपन कला दिखाया। ठीक बा। ठीक बा ना? हाँ। बाबू साहेब, अब के हमार नंबर आए ना? चुप रहो। हे, चला। हाँ, शाबाश। बस, बस, बस। अब तू ना जान खड़ी हो उनके पीछे। पीछे? जाता हूँ, बताओ तही। ठीक बा। जा। बचवा ज्यादा अंग्रेजी आवत बा, लाइन में हो। राम दुलार। हाँ साहेब। आवा। हम आई? हाँ, आवा। कइ ले बा ना? हाँ। जा। जाई? हाँ, जा। रुक जा। बाबू पक्का जीत जाबा तू। रुक जा यार। पीछे हो। ठीक बा। अच्छे से खड़ा हो, सावधान मुद्रा में। एस। तू रच के यार हो। सीधा रहा, ठीक बा, टेढ़ बा। सीधा हो। अब सीधा हो जा। जा, एक बार फिर जा। जा, फिर वापस आवा। आवा अब। जा, खड़ा हो। ए, हमरे पीछे ना आए। जा तू खेते में। हे, लड़ाई ना। ठीक बा। लड़ाई झगड़ा ना करे। मुसाई नाम है तोहार? हाँ। मुसाई ऐसा लगता हुआ। हाँ। आवा यार, आवा। आवा यार। हाँ। जाके दिखावा। का कोई दिखाई? वॉक करो, वॉक। वॉक? Ramp walk. है ये वाला? रैंप वॉक मतलब चलना है। अच्छा। हाँ, दिखाओ। ठीक बा। ठीक, बस। आओ, आओ, एक दाएं। रुको, रुको, रुको। हाँ। अरे माई रे। जाओ, खड़ा हो, खड़ा हो। छुन्नी लाल। हाँ। मुन्नी लाल, छुन्नी लाल। हाँ। आओ। आवा। अबे पैदा भयो 1 साल ना भयो, आज याद गया विश्व सुंदरी बनाई। का करी? जाके दिखावा। हे याला? हाँ, जा। बस। वापस आओ। अब स्टाइल मारो। कौन वाला? अरे, जो ऐसे मारते हैं पोजीशन, ऐसे करके। ऐसे वाला? हाँ। बस। एक बार फिर जाओ, फिर आगे स्टाइल मारो। आओ। हो गई? स्टाइल। अरे, करे तो वैसे। एक हफ्ता भाई मारा भाई यार, तोका कुछ पता ना बे। का करी? जा पीछे। सर, जल्दी करा, मच्छर काटत हैं। का तो कहीं एसी लगवाई? अब हम जीतब। हम जीतब। हे, सब आगे, आगे। साहेब, हम जीतब। ये खड़ी हो। साहेब, हम जीत गए ना। हम लाइन में, लाइन में। रुक जा, रुक जा, चश्मा उतारे हमका अब। चश्मा लगा रहे, समझे न पावत रहे के गोर बा, के करिया बा, के कैसे बा। हम गोर रही साहेब। ए लड़के, लाइन में। देखा, अबे कुछ क्लियर ना हो, के जीते, ठीक बा? हाँ। हाँ, तू मतलब बाटू, तू दौड़ में बाटू, होड़ में। हाँ। लेकिन अबे क्लियर ना, तू जीती हो। हम जीते ही ने। रुक जा। हमने किकिन बाटी। बात सुन ला, देखा, 50 जने रहा चाहे 20 जने रहा, हाँ। लेकिन ओमन से दू जने जितबा बस फाइनल में, सिर्फ दू जने। एक जने जौन है विश्व सुंदरी लड़किन में, हाँ। और जौन आदमी में बाटेन एक जने विश्व सुंदरा, हाँ। दू जने जितबा, ठीक बा। लेकिन अबे एस क्लियर ना हो पाए, अबे तोका तक ले चलब अपने धाने में, ठीक है? हाँ। घास निकलवाउब, ओकरे बाद तब हम कथो डिसीजन लेब फाइनल कि के जीते। सर, हम घरे जाते ही। हे! हाँ। तो जीते के नाहीं बे? जीते के बा, लेकिन तो पहले सुना। हाँ। 50,000 रुपया, ठीक बा? 50,000 रुपया और शील्ड इनाम मिले। हमका पता हम ही जीतब। चुप रहा। 50,000? ए, चुप। आपन आपन लुआ ऊपर कर लिया, तुसे अपन कपड़ा ऊपर कर लिया। साहेब, हम तोहार धान कुल निराई देब राजू। ऊपर करा लुआ, ऊपर कर लिया। हम जीतब ना साहेब। अरे पहले चला हुआँ धाने खेते में कुदाउब, जेकर बढ़िया प्रदर्शन रहे वो जीते। सर, देखत ही ना, बोलत बोलत हम लड़बड़ाई जाता। हे, ऊपर हो गया? हाँ। ऊपर हो गया ना? हाँ। आओ जा, चला। चला। आओ जा। आओ। आओ। आओ जा, पहले सुना। हाँ। चप्पल उतार के सब रेडी हो जाए। चप्पल उतार ले। हाँ। एक काम करा, फटाफट कूद पड़ा। शाबाश, शाबाश, एक नंबर, बहुत बढ़िया। शाबाश, आगे, आगे। जे जितना बढ़िया घास उचारे ना, उतने बढ़िया जीते कंपटीशन। बाहर जा, बाहर, ए लड़के, बाहर जा, बाहर जा। ए, तू बाहर जा, बाहर जा, बाहर, बाहर। एक काम करो, पीछे मुड़। उचार, उचार, जल्दी उचार, उचार, उचार। एक नंबर, बहुत बढ़िया। जे एक नंबर घास उचारे सबसे बढ़िया, वही आगे जात बा, वही कंपटीशन में आगे बा, वही जीते। हमार का छीन दिया? देख ला, हमार छीन देती हैं। हाँ। और बात सुना, धान ना टूटे पावा, धान ना आए। ए, ए लड़की, ए। चोरी कैले हैं। ए, आराम से चारा, धान ना टूटे पावा, ठीक बा? चलो, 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 चलो। दादा, दादा, खूब बढ़िया साफ करता है ना। हाँ। कंपटीशन तो सबसे आगे है। हाँ। हाँ। एक नंबर, बहुत बढ़िया। पीछे मुड़। उचारा, उचारा, जा, उचारा, उचारा, उचारा। एक नंबर, बहुत बढ़िया, शाबाश। आजा सब यहाँ, आजा, छुट्टी, आजा। घास रखा है, घास रखा है। आपन आपन अलगे अलगे रखा, आपन आपन अलगे अलगे फैलाए फैलाए, आपन आपन अलगे रखा है। बस, बस, रुक जा। देखा, अब आओ, चला जा। हमारी यही है, देख ला। हम देख ले, हम देख ले। सब चला जा, अब हुआँ चला, ऑफिस में चला। हाँ, चला। आओ जा, चला, में फैसला होए अब। आओ जा। आओ जा। ए, लाइन में प्रसाद बटत बा का? नहीं। तो लाइन में रहा? लाइन बाटी। ए, चुन्नी लाल। का? लाइन में रहा? ठीक बा। चुन्नी लाल ही पता न कौन नाम है। हमार पापा रखे रहेन। पापा रखे रहेन तोहार? हाँ, पापा के नाम मुन्नी लाल, हमार नाम चुन्नी लाल। चला ठीक है, हमरे याद बा, ठीक बा? ठीक बा। हाँ, अब देखा, तोहार से काम देख के और तोहार से रैंप वॉक देख के, ठीक बा? हम जौन ई कमेटी है, ई फाइनल डिसीजन लेता है, ठीक है? तो एमन जे जीते, ओकरे नाम के हम घोषणा करे वाला है, ठीक बा? घोषणा करी अब? हाँ। देखा, जेकर जेकर हम नाम लेब, जे जे जीते हैं फाइनल, ओ इधर चला ही इनाम के लिए। और जे जे नाई, मतलब, सेलेक्ट है ना, वो सब यहाँ रही हैं। ठीक। ठीक है? अरे साहब, जल्दी कर जाएगा, भैंस छोड़े अबे हमका। रुका रहा, चला ना। देखा, जवन चमेला हिन, लड़कियन में जवन चमेला हिन, ओ विश्व सुंदरी बनी हिन। चमेला, यहाँ आवा। यहाँ आवा। और जवन आदमीन में बाटेन, राम दुलार। हाँ साहब। तू बना विश्व सुंदरा। यहाँ आवा। हाँ। देखा, अब ये दू जने जीता है, इनका से इनाम देब और ट्रॉफी देब, तो ये सब अपने घरे लइ जाइए। बाकी जौन तू से यहाँ कटाप हाथ से हार गया। ए साहेब, हम बताओ, गोर ही नीक ही, एक करिया है, उनका दे देता ही, गलत काम करता, ठीक है? बात सुना, कुल ना, ये गोराई ना हो, ठीक बा? सारा चीज गोराई ना हो, जौन गोरी चमड़ी ले हो। तोहार करतब, तोहार सहूर, तोहार दिमाग, हर चीज देखा जात है, तब जौन है कंपटीशन के डिसीजन लिया जात है फाइनल। हाँ? हाँ। ठीक बा? जौन ई गोराई ले हो ना, पाउडर पोत के आई हो ना, ई गोराई ना देखा जात। इनके अंदर इनकर संस्कार ठीक बा, इनकर सहूर देखा, तू मूड़ खोले हो या मूड़ ढाके हिन। अब ही देख ला सहूर, एकर संस्कार कहते हैं, एकरे आधार पे जौन विजेता है, ओकर घोषणा किया जात है। हाँ, ए साहब, ए। चुप रहा, बोला। बुढ़ाई गया है ना, हम जवान है, हमें मिले के चाही, उनका 2 साल में वो घाटे में दिखाई ही। देखा, बुढ़ान जवान ना देखा जात। हाँ। उमन सबके क्वालिटी देखा जात है। हाँ। ठीक बा, दादा के अंदर क्वालिटी रही, ये जीता, हाँ, ठीक बा। देखा, लड़कियन में विश्व सुंदरी है, लड़कियन में विश्व सुंदर है। बाकी तू सब हार गया है, तोहार से जौन प्रतियोगिता वहीं समाप्त होइगी। अब तू सब जौन है ना, अगले साल फिर से ट्राई करत जाया। अगले साल महू करिया होई का हूँ। हाँ, चाहे जौन होई का हो जाए। ले, ले, ले। चुप रहा, चुप रहा। अबे समय बना, मैं बहरे कह दिए अब। नहीं साहब। अब भाई ट्रॉफी हाथे में आई नहीं बे। तू सब जा, जा घरे, अगले साल फिर आओ जाए, ठीक बा? दांत ना दिखाओ, रोवा जिन, ठीक बा? जा, जा, जा। घरे से बड़ा उम्मीद लेके आए रहे हम। जा। अब तू सब जो है ना, तोहार से के इनामी राशि जौन है ना, हाँ। रुकी रहा। नगद, नगद इनाम जौन में तू पकड़ा, ई तोहार। Thank you sir. हाँ, और ई तोहार नगद इनामी, इनकर 11,000 और तोहार 21,000। ठीक बा? उ काहे? अरे रे, लड़कियां हैं, लड़कियन जिम्मेदारी ज्यादा होत है, और तू लड़की है, पकड़ा, बुढ़ऊ ला। साहब, ई तो गलत बात। चुप रहा। पैसा रखा जा अंदर, पैसा रखा। ला तू पकड़ा। बड़का वाला। बड़का उनके लिए है, दांत दिखावा दिया है। बहुत मेहनत करे ही। अरे, हम जीत गए। छोड़ा सा। ये बुढ़ऊ। ला पकड़ा तू। अरे साहब, बहुत भारी बा ई तो। एका ट्रॉफी ले जाके अपने से घरे में रखा जाए, ठीक बा? ई सोने क्या का? हाँ, तू अपने घरे में, तू अपने घरे में। तो एक साल के जौन है विश्व सुंदरा और विश्व सुंदरी वाली प्रतियोगिता समाप्त होता है। अगले साल तुसे फिर आवा जाए, तुसे हाथ ऊपर करा, हाथ लवा। ये। तुसे जीत गया, ठीक है? हाँ। अब जा, जा अपने अपने घरे। जाए? हाँ। यो पहन ले। अरे, एका भुलाए नहीं गए। हाँ। मेडलवा भुलाए नहीं गए। सर। मेडल तो भुलाए नहीं गए। मेडलवा भुलाए गए रहे हम। लागत है ज्यादा जितवाई दिए रहे ना, अब से अपने अपने घरे जा, जा, फिर आओ जाए अगले साल। ठीक बा। चला, आवा, चली। जा, जा। हाँ, चला।